रहा, मंगली रहा हो। मंगली नहीं, कटहर। यार, एक एक लोग बताओ तुम, लड़ाई न करो, नहीं हमरे पास आओ, कोनो मतलब निकला। अरे प्रधान जी, जो पहले कहा था, कभी और जब ना होत रहा, तो कहा है, "हम बियाह करा दे भैया, बियाह करा दे बियाह, चाहे जौन लंगड़ी लूल कानी खोदरी मिल जाए, बियाह कर लिया बे।" तो मतलब सर, सच्ची बता रहे, बियाह के हम मरे नहीं जाइत रहे। हाँ। बप्पा हमारे बीमार रहे, हाँ। तो इनसे कहा कि बच्चा हो, कहूँ देख के हमारो बियाह कर। हाँ। खा जा कसम, खा जा कसम, सही कह रहा हूँ, खा जा कसम। ए मंगल, हाँ? इनका बतावन तू। हाँ, बताओ, बताओ, सही से बताओ। यार, अब मुंह खुलाई तो वही सब कहू समाज सुन लाई। बोलो, बोलो, बोलो। ई जौन है होशियारी से अपन करा दीन, सारी जौन इनके रही छोटी वाली, वो हमेशा आवे बचपन में हमारे साथ ख्याले, और धीरे धीरे बड़ी होइ गई तो यही अपने पास वही का सोआवत रहे, वही के बाद हमार करा दीन वही के साथ बियाह। दादा, यो सब सुने के पहले हमार कान काहे नहीं फाट गए, ये आसमान काहे नहीं फाट गया, धरती काहे नहीं फाट गया? कह रहा हूँ के साथ हम सोई देना। अरे, देखो कैसे लुच्चा आदमी, प्रधान जी देखो। बचपन से सोआ रहे हैं, और अबे तक वो सो रही हुए। कहाँ सो रही? प्रधान जी, आज तो हम कहा तो वही कहियो कि बेइज्जती कर रहे हो। इतने लड़का होइ गए, तीन चार ठो लड़का हैं, और एक्को के शकल हमसे नहीं मिलत। हम लेके घूम जाए हुआँ मोहल्ले में तो कहा दिया, प्रधान जी, प्रधान जी जो बताओ, लड़कन के शकल जो घरे परिवार तो मिलत ही है, कोई दूसरे के मिलत का? अरे तो पापो से तो एको बार मिले के चाहिए कि हमेशा जौन बड़े पापा, बड़े पापा हो, तिनको मार दियो तो चिन्ह के लाग जात। यो, का? अरे काहे लड़कन का पाँव मारा तू? काहे मारे तू? हमके डांटी थे। आई अगर लड़कन का मारा थे प्रधान जी, अगर उनका हम डांटी थे कि लड़कन का ना मारो, ना, ना, ये आना खाए मारा थी। सहूरबाजी इनके है नहीं, और कमाए धमाए के है नहीं, खाली लड़कन का होने रहत, हौके रहत। आए? नहीं तो मंगल, अब तुम काहे लेटावत हो इनकी औरत के साथ? हम भैया, ये झूठी बोल रहा भैया, ये के कहाँ काम तुम परे हो? अपना ख्यात में रही है। ऐसे तो कोऊ अपनी औरत के ऊपर लांछन न लगाई। भैया, हम जैसे कहो वैसे कसम खा ले भैया। हाँ, आप तो हमका देखे वाले नाने तो देख रहे हो भैया। भैया, आप तो हमका नाने जानत हो। सब जानत है, पूरा गांव जानत कौने काबिल हो। जानी थे मंगल, तुमका तो हम जानी थे, तुम खूब ताकत भैया, हम एक कसम। अब तुम्हारा मजाक करे वाली है, वह पद हुआ तो चाहे जो कुछ कहा। मजाक नहीं। हाँ, पर चाहे जो कुछ कहा उनका। सुन लियो, हाँ। आज हम खोल के सब बता दे। जब प्रधानी लड़त रहे हो, तो ये हमसे मना करी कि देखो, वही का सबका दे दियो, मगर वो लोग चाहे का वोट न दियो। ए, ए! ए, मंगल, ऐसे बोले रहा हमरे लिए। बताई, सब हकीकत बताई, यही तरह बताई। अरे मंगल, तैका कॉलोनी दीन हो। ऐसे तो, हैं? देखो दगाबाजी, ये दगाबाजी। दगाबाजी यही सब। हाँ, अपने भाई आयु तुम, भाई आयु, भाई गला काट रहे हो। तो दिन भर ख्यात में तुम रहो, और रात में हमका भेज दिया कि जा रहो हुआँ जानवर हुआ करो जाए। हमारा ख्यात दूसरे में चल रहा है। तो यार दिन भर तुम कौनो काम करत हो, सारा दिन तो हम ही काम करे यार, दिन में हमका भेजते हो, अबे बिगाही बनवाओ करा, तुम नहीं गए, हाय, वो सब ताके कूद जाता वहाँ। तुमको कोनो को करना नहीं है, हैं? सारा दिन हलाली करना है और उल्टा मेहरिया को मारना है, हैं? तो तुम्हारे साथ मेहरिया कहाँ रही? सब काम तो प्रधान जी, हाँ। ये गुल्लन हमसे जो है पिछले साल 20,000 रुपया उधार लिए थे, कहा था तुम्हारे हम शादी करा देबे, और सुनो कहत का है, तब से लेके बेटा समय होइगा, हमार शादी नहीं कराई से वो, और आपके बारे में वो कहत का है हुआ कि ऐसे प्रधान अगर हम पाँव से बांध दे तो ये हाथ से ना खोल पाए। बताओ, ऐसे से बात बोल रहा है। पैसा दे रहो, बियाह करूँगा मैं। हाँ। अच्छा, ई ठाड़े तुम्हें लगे, बियाह कई के मरे जा रहे हैं, तुम बियाहे के मरे जा रहे हो पैसा दे के, हैं? जाओ तुम जाओ, देख रहे हैं जो भी होई। पता नहीं साला आज कौन सा दिन है, सब बियाहे वाले आ रहे हैं। जाओ। हमारा फैसला करियो प्रधान जी। तुम्हारा फैसला का करी, तुम आप जाए, जाओ। तुम्हारा फैसला का करी, तुम आपस में लड़े पड़े हो, बताओ का हम बताई, कहा थे हम ऐसा नहीं, तुम कहा प्रधान जी, गलती यही न के। तो हमारा बंटवारा कर दो, बस बात खत्म। हाँ, तो बंटवारा कर दो यार, लड़ाई झंझट खत्म हो जाए। जानबूझ के खेती बटावा नहीं जाओ, सब हड़पा चाहत। मेहरवा पूरा नहीं, मेहरवा के नाम में जाए, इनका ना मिलेगी तो। ये काहे? मेहरवा के नाम कैसे चला जब वो जिंदा है, मेहरवा के नाम कैसे नहीं, तो भैया अपने मेहरवा तो बात करे ना, मेहरवा का हमका चाहिए, यार, का तुम्हारे शरीर के साथ तुम्हारा बुद्धि हो गया मोटी, समझो नहीं? जब आधा हम कहें बांट ही दियो तो आधा तुमका आधा का तुम कर सको, सही से रहा तो तुमका मिले, सही से रहा तो मेहरवा को मिली, इनका ना मिली। अरे तो उनका हिस्सा बांट दो। प्रधान जी अगर सही से रहा, मेहरवा को मार, कोनो काम धंधा नहीं करे, खाली मेहरवा को मारा थी रात दिन। हाँ, बेचारी का। अब कहो के लेके आया हो, हमारी हुआँ ना रिश्तेदारी है, तो हमका भाई हुआँ झलक में इनके साथ, यार, हमका हम मालिक हन के तुमको हो, भाई। इनके वजह से हमका हुआँ सर नीचे करे के पड़त। तुम्हारा कहूँ तुम लोगन का हमका नहीं लागत कुछ निपटारा होए के। भाई, आपस में समझो, हम का बताई तुम। अरे तो तुमका बताओ, तो प्रधान, हाँ? हुआँ बंटवारा नहीं करा प्रधान सकते का बताएं, बताओ, कॉलोनी दिया देखो, तुम हो तो कर रहा, कर रहा। बंटवारा करा दो बस। तो तुम्हार बंटवारा तो यार गांठी ना आगा, तुम लोग इतना आपस में लड़ रहे हो। अब बताओ, ये आदमी से हम तुम्हारा बंटवारा कैसे करवाते हैं? और जैका हम कॉलोनी दिया। इनका हिस्सा का हम प्रधान जी तो आपको बता रहे हैं, इनका हिस्सा इनके मेहरिया को मिल जाई। ई मेहरिया सोचत हुए कैसे मिल जाई इनका यार? दे दीन जाए, ये बेच वेच के दारू पिए तो प्रधान जी ना हो पाए, ना लड़का यार, है। तो लड़का है, समझो प्रधान जी। हमारी है। हाँ। मेहरिया के मालिक हम प्रधान जी, हाँ, हम चाहे जौन करी। प्रधान जी, अगर वो हमार सारी ना होती तो ये कुछो करती, हम उमा बीच में इनके मामले में ना पड़ी। हम कही तो का कि भौजाई का हिस्सा दियो। हाँ? हम कहे ना एको बार का? कि भौजाई का हिस्सा दियो। हाँ। हम तो या देखो। कहें तुम हमका हिस्सा दियो, तुम हाँ, तुम उड़ा डालो, सिगरेट बीड़ी पियो, तो कहो ए, पियो। मंगल, हाँ? हम का कही रहे हैं, ससुराल वाले का बुलवा के, ठीक है, और महू आ जाइबे, बुला लियो। अरे ठीक है, उनका प्रधान जी, बंटवारा कर प्रधान जी सुनो हमारी, हाँ। ये तो इनका अंदर करा देती अब तक, पूरा प्लान बनाया रहा है, अंदर करा दे, हमारा मुंह देखा, नहीं, इनका प्लान हमारा मुंह देखा दिए, तो इनके वजह से इनका हम रोके। सब सुनित, समझे? हाँ। बतला तू ससुराल में, हम सब जानित है, वो हम सुनित है। हाँ। नहीं ना हम। तो जाओ तुम अपनी मेहरिया से, हमसे कहाँ है? तो ऐसे मेहरियो को तो खवाए हाँ, पियाए पाए, उल्टा सीधा कर। प्रधान जी आज कम बटी है इनके, नोट कर लो, अगर ये ऐसे काम करी है, हाँ, टेटई है, और रिश्तेदार, अब भौजी का अपने देखो, अपने भौजी की का कहा थी, जैसे वो भी यही हो इनके तरह, हैं? अरे भौजी है, माँ समान होती है, मजाक कर ले तो यार। यार, हाँ। मजाक है प्रधान जी, हम एक के मारे यहाँ ने तुम्हें लगे। काज कारी कहाँ? काज कारी कहाँ? बाहर निकलो। वो कहाँ मेहरा का? हमका मेहरा का बड़े भाई हैं। हाँ, झूठा मेहरा बता रहे हैं। हाँ। आओ बताओ सबका। हाँ, वहाँ बता करी। हाँ। तुम यार, तुम जा दोनों लोग घर है यार। हाँ, हम ना तुम्हें यार, प्रधान जी इनका समझा दो, प्रधान जी समझा दो। तुम्हारा फैसला। प्रधान जी अगर खोपड़ी ओपड़ी फाड़ दे तो बीच में ना आ जाए। हाँ, प्रधान जी, कहियो चूड़ी कौन नहीं पहने इनका, अरे जा, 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 तुम हाँ, चूड़ी पहने। हाँ, चूड़ी हम नहीं पहने, जाओ, जाओ, अरे जाओ। हाँ, चलो, आओ, आओ। जाओ यार, जाओ। का ससुर कौनो बियाह कई के परेशान है, कौनो बियाहे के परेशान है, पूरा चोखा बाटी के मजा खराब कर दिहे। ला यार, बनी कि नहीं बनी? प्रधान जी, वह भुल्लन नहीं मानना है। तो फिर आ गए रे। हम जूता मारब भैया। रे बैजुआ, गेट बंद कर दे, सारे कौनो आवा ना चाहे, नहीं तहिका मरिहो। पूरा मजा किरकिरा कर दी। पाकी आकी कि नहीं यार?